जल्दी नहीं भाई, झगरुआ का कहत ना, आ जाई ना तो फिर दिक्कत हो जी। बैठा, बैठा, आवे जा तो अनाउंसमेंट शुरू होए। जीते कहे प्रधानी बस खाली। प्रधान जी यार, बैठा। बैठा। शुरू हो गया है यार। हम लोग तो पहले से पहुंच गए यहाँ, देख। अरे हार गए हैं यार। उजरका पहिने है ना, अबहीं देखा मुहना एकदम करिया होइ जाई। हाँ, वो तो है ही है यार। अरे रुका भाई, लागी समय 5 मिनट, बैठा रहा यहीं। अरे तू ज्यादा बोलता है, चुप रहा। हल्ला ना मचावा, शांत। चुप रहा, ज्यादा ना बोलो। बैठा रहा, बैठा रहा यार। हार जावे तो पता लागी, फिर चला जावे। अबहीं इनका ई चश्मी उतरी, चश्मी करिखा जौन लाग जेबे मुहना में। ये बड़ा पहिन नहीं, मैं टेंशन कर ले। अरे गायन झगड़ू प्रधान तेल अरे हैरान ना हो, बस शुरू होए वाला है। गया तेल ला दे। ए बुढ़वा, चुप रहा तू। घबरा जी ना भाई। झगड़ू प्रधान 60 वोट से आगे चल रहे हैं। ले, 60 वोट से आगे हैं। ले, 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 भाई, ले, ले, ले। अरे ठीक है भाई। चुप रहा भाई, बोला ना, सुनत रहा बस। हाँ, हाँ, एक वोट से जीत हो जात है, एक वोट से। काहे टेंशन लेत हा? हाँ, देखा, मुहना देखा, एक देर वहीं देखा, जो किरवा हो जैसे निकल जाई ही ऐसे। अरे, आवे, हाँ, तब। बक्सा नंबर 2। अपने ही आवे वाला बा। प्रधान 120 वोटों से आगे चल रहे हैं। 40 वोट से आगे भैया। आगे, आगे। ले, हो गया सही। बाबा, जीत जाई का? जीती ना, त काहे परेशान है, ना जीती ही। झगड़ू गए झगड़ा मा। इकट्ठे 40 वोट। अरे गए झगड़ा मा, तो अपन नंबर बक्सा है, काहे हैरान है? अरे बे, इतना ना फड़फड़ा। ना फड़फड़ा ना। गुलाबी भौजी 160 वोटों से आगे चल रही हैं। ओहो, मुँह वाला किरवा चला जा, ऐसा बहिने कहा था, हम तो कहा था, चला जा, बात खत्म हो जाए, इज्जत बची रही तो आज। तो बहिन, तुहिन कहाँ नहीं, बहिन चाहिए। इज्जत ये खत्म। बात है जी, चुप रहा। हार गया है ना, एक बार हार गया तो यार। सुना आप, सुना आप। बोला ही दिया। नगर प्रधान 180 वोटों से आगे चल रहे हैं। ले, हो गया सही। ठंडा गया? देखा, प्रधान की अरे, ठंडा नहीं ना है यार। इससे ही तू मट्टी के तेल ढोक गया। ये देख, तेल लाग गया। हाँ, देखा के तेल लागल। नहीं, हम बोलबे नहीं करब। जीत जाई काई? अरे, जीत नहीं तो अब पूरा फाइनल तो हो ही जाए। ये टाइम है। चलो, अब ठीक है। काहे हैरान, मतलब, तो दूसरे गुलाबी भौजी 200 वोटों से आगे चल रही हैं। अरे बाप रे, से करेजा का ठंडा मिल गया। और रानी, अब तो हम तो ऐसे पूरे गांव के रोड बनवाए दे। अपने घरे पहले टाइल लगवाओ। हाँ। अपने घरे पहले टाइल लगवाओ, टेंशन ना रहे। अरे जा, टेंशन ना रहे भाई, मुंह बनाए चला जा बे। पहले हमरे घर में टाइल लगी, फिर रोड पे टाइल लगवाओ। देखा? टाइल लागत है। अरे जहाज उतरवाओ यार, टेंशन काहे लेता है? झगड़ू प्रधान 220 वोटों से आगे चल रहे हैं। देखे? ले, हो गया। प्रधान जी, तू पहले गांव के खड़िया नारी, तू पहले बनवा अरे, पूरा बनवा देबा, कुछ टेंशन काहे लेता है? बैठा, तू क्या उठा का है? अरे यार, बैठे, बैठे। हाँ, बताइए यार, मारे वाला है ना। मारे वाला है, मरचा लागत है, चिनमिनात है, काहे परेशान? अरे यार, ये चिनमिनी अपने लाग जात बा, देखा था कितना वोट से आगे चला लाग बाबू। अरे चला जी, काहे परेशान है? बक्सा नंबर 3, गुलाबी भौजी 280 वोटों से आगे चल रही हैं। ओहे, कहत रहे तोहका भाग जा, कहत रहे तोहका चला जा, नहीं तो मुहना किरवा बन जाई। उ गनवा सुने बाटा, जो नौका वाला आई बाटा, ऐसे मुहना बनौबा, दोनों आंसू ऐसे में रहूगा। लिबिर लिबिर हम करित नाय ना, लिबिर लिबिर हम जानी थी, तोहरे जैसा प्रधान के हम मुक्का बराबर मारी थी। प्रधान को मुक्का ना देखाओ अभी, जीता नहीं है। तो बताए, जैसे कुकर रहा था ना, हाँ, हाँ। गरमाई तो सीट गया, पी, पी करन ना, अच्छा। वैसे उछला था एक। ओमे 3 दिन में 6 दिन उछला था। हाँ, बिना पेनी के लोटा है, जौनी टाइप पावत था, अरे भाई, रुका, देखा, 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 देखा। ऐसा मुहना किरवा होइगा, मुहना किरवा होइगा, किरवा होइगा, रुका रहा भाई। हाँ, रुका। बिना तावा के वो है, जाना कहीं ना। अरे रुका, जीता हुआ उम्मीदवार है। झगड़ू प्रधान 300 वोट से आगे चल रहे हैं। ले, हो गया ना? तू प्रधान एकदम शांति बना रहा, जीतबे तू ही। अरे यार, अब हम जीत ही ना। अरे देखत रहा। अरे देखत रहा भाई तू। अगर जीत गए ना तो लकड़ी के चश्मा तो होगा पहले। अरे देखे आप। देखे आप। लकड़ी के पहिरबे हमका लागत है बाबा, अब हमका भाग जाए पर ये बहिने यार। अब भाई माला चप्पल तो पहनी। जल डाल लिया। या फिर देखा के पहिने था। हाँ, देखा। बैठा यार, पूरा सुन ले। पूरा सुन लेता हूँ। गुलाबी भौजी 360 वोटों से आगे चल रही हैं। बिना पेनी के लोटा है, दौड़त बा, जाना था, ढांगत बा, जौन। अबहीं हरही, देख ल्या। बस एकरे बाद शायद उम्मीद है खतम। ऐसे देख, एकरे बाद देखा भाई। ऐसे भगी देखा, हम लोग इधर नाचत रहा, वैसे देखा, यही डांस करता, प्रधनवा ऐसे गुल्ल से निकली, कुछ पता ना चली। ठीक है, देखा हाँ। भाई। अरे पहले सुन तो ले। बक्सा नंबर 4, झगरू प्रधान 380 वोटों से आगे चल रहे हैं। सही, ठंडाइ गया। देख ला, मुहना कैसे बन गया। हाय इधर है, बीमार है, ऐसे। हे भगवान। अरे, मुहना देखा तो नहीं है कैसे बन गया। जिताई देता मालिक, एह बार बहुत उम्मीद दुआ लगाए करता है, बाटे। देख ले। केहू न दुआ करे। कि हो जिताई दे यार। अरे बाबा, अगरबत्ती उगरबत्ती ले यार, कपूर ले, चढ़ावा भगवान के यार। टेंशन नहीं ले, जितबे तू ही। हाँ, इतना मेहनत करेगा ही करमेसिंग में, अगर ये जीत लेगा ना, तो बड़ी बेइज्जती हो जाए यार हमार सबका। हाँ? गुलाबी भौजी 400 वोटों से आगे चल रही हैं। ओहो, देखत गया, सुन ले, सुन ले, कनवा सुना, कनवा सुना, कनवा दुइना ई कनगड़िया खोल ले। चल, बंद कर। खोल ले। एक हाथ ये सुनाइन खाती है ना। खत्म होइ गए यार, इनका लिया जाए, इनका लिया जाए, कहूँ ओसे पंखा उंखा में सुआई जाए, इनके टेंशन होए वाली है, बहुत बड़ी टेंशन होई 2 मिनट बाद। प्रधान, तू टेंशन जी ला यार, जितबा तू ही। लिया जाए भाई, कुछ देर में कुर्सिया हमका इज्जत से देंगे, कहीं प्रधान जी ला बैठा भाई, देखा भाई, भूमि में बैठा है। सबर करा, अब नहीं जीतबा। अरे यार, एका सब बनवाए देब, जौन कीचा माटी देखा हुआ तक ला कर पूरा बनवाउब हम, अबकी जित्ते मान। अरे बे जीता नहीं यार, फटफटा जी। अरे रुका तो बताए, तू सब इनका चेला चपाटू है ना, अब भाई आँखी मूंद के भगबे तू ही कहती है। ठीक है, अनाउंसमेंट हो तो बाबा यार, का होत बा? बक्सा नंबर 5 खुलने जा रहा है, हाँ? मिठाई की व्यवस्था करा बाबा, अबकी अपने जीते पे एकदम वहाँ मिठाई उठाई लिया, मंगवा मिठाई उठाई। प्रधान, फोन कर दे, तभी लेके हुआँ थाने पे लड्डू बंटवा। झगरू प्रधान, हाँ। 410 वोटों से आगे चल रहे हैं। देखे? बता देते। हेलो। हाँ, हुआँ मिठाई रखे रहा, बटावे कहाँ, प्रधान झगरू जीते वाला है। अरे मिठाई तो अपने तू ही खा गया, वो मिठाई तो आज क्यों ना खाई? अरे चला देखा भाई, पूरे गांव में मिठाई बंटवाऊ। अरे पहले जीता था, पहले जीता था। पहले जीतबे तब बंटवाओगे कि बिना जीते न बंटवाओगे? हाँ, बिना जीते बंटवाओ तो। बक्सा नंबर कई खुला है हो? अरे बे टेंशन जिला प्रधान में बहुत है। गुलाबी भौजी 460 वोटों से आगे चल रही हैं। अरे ला मोबाइल दे, मिठाई, मिठाई ले। हेलो मथुरा भैया, अरे कहा था यार, 5 कुंटल मिठाई हमरे घर पहुँचा देते तो। टेंशन जी ले प्रधान। हाँ, हाँ, गुलाबी हमरे प्रधान बने वाली है, बस एकरे बाद यार प्रधान बने वाली है। जल्दी 5 कुंटल जितना तेज हो सके हेलीकॉप्टर से लाद के हमरे घर पहुँचावा। देखिए, तोहर आई नहीं पा जाए, हेलीकॉप्टर से आवे वाली बा। चाचा लाके ट्रेन से भेजती हैं गाड़ी। अरे कहाँ ट्रेन, कहाँ हेलीकॉप्टर, मुखिरवा बन गया। लास्ट बक्सा खुलने जा रहा है। झगड़ू प्रधान 410 वोट से आगे चल रहे हैं। या, देखे प्रधान, टेंशन जी ना, कुर्सी बैठे छोड़े जी, तू बता देते। नहीं, नहीं, कुर्सी जिन छोड़े। अरे तू देखत रहा। अरे कुर्सिया छोड़ दइया, बहुत आराम से, टेंशन जिन। अरे हमरे पसीना आवे लाग बा, बुखार हमरे आई गा। क्या प्रधान? झगड़ू प्रधान के भाई नट बोल्ट से कस दीन जाई कुर्सी। अपने आप कुर्सी छोड़ के भागी हैं, बस भाई, अपने चिल्ला के भागी हैं। फाइनल होए वाला। गुलाबी भौजी 580 वोट से जीत गई हैं। ओहो! ओहो! ले, अब कुछ गाय ले। कस? ऐसे खाओ। अरे यार। ऐसे, नहीं, नहीं, ऐसे, ऐसे, ऐसे इधर रखा, इधर, इधर, इधर रखा, ऐसे। नहीं, झगड़ू प्रधान। अरे यार, एकदम का यार भोला, यार अपन प्रधान तो हार गए ना यार। हाँ यार, झगड़ू तो हार गए यार। तो यार अब का कीन जाए यार, एक काम करी, चली गुरु के पलट जाए यार, गुलाबी भौजी कहते। हाँ जी, पलट चली। और का? प्रधान अब हार के ना बोल, उनसे का, जे जौने का जीते, आप लोग के काम है, जे जौने का जीते, उनके मिल जाए। चला, चलो, विनती कर कि मिल जावा जाए, जौन है देखा चाहिए, प्रधान जौन कहीं सुन लेबे। चला। ये बैठ। कैसे गिर जाता है यार? कुर्सी हटाए दे, बताओ था कैसे गिर जाता हम है? नहीं सब डाले। हम बहुत बैठे नहीं गिरे। हर जी काम करत है दिमाग के को। अरे तो भाई लागा मारे तो का भाई ना हम। प्रधान यार कहाँ गए ना, हमें थोड़ा यार विनती उनती करी उनसे भाई, हमका अपने कहीं ले ला। प्रधान यार देखा आवत हैं यार, यहीं तो रहा थे प्रधान। यहीं हैं। प्रधान जी, जय राम प्रधान। जय राम प्रधान। जय राम। बैठा। कस यार? बैठा। मतलब ना जीतत देर लाग, ना आवत देर, अबे हम घरे नहीं पहुँच पाए, तू लोग कैसे हियाँ चला आया? अरे प्रधान, अब समझा, तू प्रधान होइ गया तब हम तहरे लोग अरे प्रधान। हाँ, हाँ, अब दिन याद आइगा ना, वो दिन रहन जे दिन पोरे रहे हाथ गोड़, जीते के बाद सब याद आवत है। ई का लगाए बाटे, का ऐसे कइले, ठीक है, लेकिन उ दिन याद रखे चाही। सबका समय लौटा था। अरे यार, प्रधान होइ के गलती निकल अपने कइ लेले ना। अरे चला ठीक है, जीत तो गवे यही। हाँ। अब जे दिहे बा, नहीं दिहे यार, कैसो भी होए, लेकिन अब सब जने अपने ही है, नहीं गोड़वा मींदा। हाँ, ई समझ ले झगड़ू के तो सेवा ना करे होबे। 5 साल में आप जौन चाहबे तौन तोहका मिली, ठीक है? सेवा खातिर करे का हम इन लोग तोरे रहे। चलो ठीक है, जाए अब। ठीक है, प्रधान याद रखा। जा, जा रे। अब गंदा सारे नहीं, मतलब जीतत देर लाग, ना हारत देर लाग, चला आया, यह मुँह बनावे। यह या कलयुग, ना जीतत देर लाग, ना हारत लाग, मारे तुरंते पलटी मारी के। वो रहन बहुत फेटात रहन। चला ठीक है, सब आपन मनई है ना, जा, जा, कौनो बात नहीं।